झिनकू क बप्पा, कहाँ तैयार हो? सेंट वेंट मार के जात हो? तुहका नाई पता है, छपिया का आज मेला है। सभे भैया लोग जात बाटे, हमहू जाइत बाटे टहरे घूमे उन्हीं के साथे मेला देखे। अच्छा, तो पहले नाई बतावे के चाही? हाँ, तो तुहका कुल बताए के जाई, हाँ, कि कहाँ जाइत बा, का करित बा। चलो ठीक है, मेला जात हो तो एक चीज लेते आओ। जब देखो तब कपारे पर कचर कचर करत रहत हूँ हरदम। कुछ ना कुछ फरमाइश हमेशा तोहार जौन है चला करत है। अच्छा मिमियाओ ना, जौन कहित बा तौन सुनो। घुरही जिलेबी लेके आओ ताजा ताजा, जौन छानत हुइहैं ताजा एकदम कराही मा के गरमे गरम जौन है तोड़ाए के लेके आओ, ठंड ना रहे तनिको भर। हमही कल्हिया परसों साथे ले गए रहन लेके, और कुल मेल के चीज खायू पीयू है, गोलगप्पा, ओकरे बाद में यहाँ चाउमीन और किसिम किसिम के जौन है चीज खायू है, फिर भी तोहार जीभ जौन है ई ठौरगे नाई है। उन्हीं घुरहू के जौन है मलकिन के साथे रह के तोहरो हाथ भर के जीभ होई गए है। और कहत रहूं कि पेट गड़बड़ होई गए है, और तब्बो तोहार आत्मा नाई संतुष्ट है। खाई लेबू जाबू मरी। हम मरी या चाहे जी, ठीक है, तुमसे नाई मतलब है, जौन हम कहित बा उतने भर करो। और घुरही जिलेबी हमने करके लेके आओ। हमार मन कहत है खाए का तो हम खाब, चाहे हम मरी और चाहे हम जी, उसे तुम्हें मतलब नहीं। अरे मतलब कैसे नाई है, यहीं परी कहरबू खटिया पहिया तो वो तो नाई देखे रह जाई हमसे। अरे चलो देखी थे कितना महात हो। मेला जात हो तो जिलेबी लेके आओ, ठीक है? हम अपना ही करके खाली नाई कहित बा कि तू हमही करके लेके आओ, सबका करके लेके आवक है। जौन तोहरे समझ में आई तौन ले आओ, और सबका करके ना, हमने करके तो जिलेबी लेके आओ। अच्छा, तो तू सबके ठेका लेहे हो, हैं? अरे अब परिवार चलावे है तो सबके ठेका तो ले ही पड़ी भाई। चलो अच्छा ठीक है, लेते आइब। और कोनो फरमाइश हो तो बताओ। और कोनो फरमाइश नाई है, लेकिन एक बात जानत हो, केहू के कहे वहे से झलुआ उलुआ पे चढ़े ना जाए झूले उले करके, जानो? और नाई झलुआ उलुआ बहुत जल्दी टूटत है, और जो कहूँ टूट उटी तो गिरबो उरबो बस दांत मुँह लेबो फोड़, समझियो? और जो कहूँ हड्डी उड्डी टूट गए तो यह जौन है उमर महिया हड्डी उड्डी जुड़ी नाई एको, जानत हो? ये लिए हमार बात मानो कि झलुआ उलुआ पहिया ना झूले उले जाओ। अच्छा अच्छा, अब तू हमें सिखैबू, हैं? एक बात और सुनो, हुआँ सुन्नर सुन्नर बिटिये अइहैं, ठीक है? और उन्हें सबका देख के कोनो गलत हरकत न कियो, नाई मारा जाबो, पिछवाड़ा लाल हो जाए, एक बात एका जाने रहो। हर बार जौन है छपिया के मेला महिया लाठी चार्ज भा है और मार मार के तू डारा गए है, एका ध्यान रखे रहो। अगले साल वाली बात भुलायो भर ना, जैसे अगले साल आए रहो जौन है पिछवाड़ा लाल कह के, और तब हरदी वर्दी लगवायो रहा, वह हाल असो हुई अगर गलत हरकत कियो हुई हुआँ तो, इतना ध्यान के रहो। अच्छा, तो तोहार मतलब है कि हुआँ हम लाइन मारे जाइत है, आय? अरे नाही, एका हम नाई कहित है, समझाइत है, मतलब कि सही से जाओ, सही से आओ। अच्छा ठीक है, हम चली, नाई तो कुल जौन है तोहरे चक्कर में हियाँ कुल चला जइहैं, तो हमें अकेले जाए के पड़ी, जानियो? देखो भैया, अगर केहू कहिया नीक चीज समझाओ ही, तो तोहरे समझ में नाई आवत है, हैं? चलो ठीक है भैया, आवे इनके समझ में चाहे ना आवे, हमार जौन काम रहा तो हम समझाए के भेज दिहन और समझाए दिहन, बताए दिहन, ठीक है। लेकिन आप लोगन का से एक बात कही तो भैया, अगर हमार वीडियो आप लोगन का अच्छा लाग होए तो सब्सक्राइब कर दीन जाए और लाइक और शेयर जरूर कीन जाए, बेल आइकन बटन भी दबा दीन जाए ताकि हमार वीडियो सबसे पहले आप के पास पहुंचे।